टुनटुन, ए टुनटुन, अरे दादा, जितने हमार और तोहार बिहावा के दिना नजदीक आवत है, अरे दादा, उतने हमार जियरा बिल्कुल खुशी के मारे फूला गुब्बारा होन जाता है। भैया, जानत हो हमार शादी कौन मेर तय भा? हम और हमार सरवा कलुआ एक दिन नहात रहेन नल पर। बस भैया, हमार सरवा कलुआ हमार चांदी के कच्छा देख लेगा, बस कहिस कि जीजा, तुही से शादी होई हमरे बहिन के। टुनटुन, ए टुनटुन, टुनटुन, तोहार we go पर एतना देवर है कि एतने कहबई कि माल है प्योर। अरे दादा, और चाहे भौजी खाए चाहे देवर। भैया, हमार टुनटुन कहत हिये कि लागत है बाबू कि रंडुअन के मारे डोली ना उठे पाई। तो हम कहेन, मने का बा कहेन ऐसे कुल बतवात है हमरे यार। एक तो हम कहेन, हमरो बरतिहा जतना ही है, ज्यादा ज्यादा वहाँ रंडुए रही है। भैया, आज हम अपने ससुराल चला गए, जहाँ हमार बिहावा तय है, तो सबे पूछिन कि मने का काम धाम करत हो? हम कहेन, खेती किसानी करीत है। तब कहेन, ए, तब बियाह ना हो पाई। हम कहेन, अरे, हम पियाजी के खेती करीत है। कहेन, ए, दामाद जी आए, दामाद जी। भैया, आज हमार सरवा कलुआ टुनटुन के भैवा हमें मिला, कहिस कि जीजा, तुहका टुनटुन बहिनी बहुत याद करती है। हम कहेन, हमहू तो टुनटुन का बहुत याद करीत है। दुइ तीन रजाई फाड़ डारेन ठंडी हम। हेलो टुनटुन, अरे दादा, टुनटुन, अब की एक बात जान लो, जैसे हमार तोहार शादी होई, तैसे हम लखपति होई जाब। कैसे? अब की हम प्याज के खेती करे के सोचित है। भैया, अगर तोहरे लोग हमरे बियाहे में बारात चलबो तो तोहरे लोग के फायदा है। कहो कैसा? हमरे ससुर कहिन है कि जे जे तोहार यार दोस्त बियाहे में बारात अइहैं, तेका 10-10 किलो प्याज देबै। लो, अपने मलकिन के लगा फोन करी, हमार सदिया होए वाला है जहाँ। हेलो टुनटुन। अरे यार, हम अमीर होइ गएन। का भा? आज हम बाजारी से नहीं 5 किलो प्याज खरीद लाएन। ये पैसा है भैया, वही तो मजा करिहैं, जेकरे पैसा है भैया, वही तो मजा करिहैं। यही महंगाई मइहाँ गरीबवे प्याज कैसे खइहैं? भैया, तुमसे बताइत है कि जब से हमार सदिया तय भा है, तब से सारी रतिया कब बीत जात है रजवे के तरह ताकत ताकत कि हमें पता ही नहीं चलत है। अरे दादा, अरे दादा, हे टुनटुन, हमें छोड़ दियो, माफ कर दियो, हमसे गलती होइगा। ऐसे सोचत हो भैया ना कि हम अपने बियाह के बाद अपने मेहरारू से कहबे, लेकिन अगर तोहरे लोग ये सोचत हो तो बिल्कुल सही सोचत हो। तुहसे बताइत है भैया कि जब से हम सुन पाएन कि हमरो बियाह तय होइगा है, सोचित है हमरो मेहरारू आई, वाह रे हमार करम, जहाँ तो वो हुए नरम। भैया, हम सोचित है अब की ठंडी में हमरो बियाह गौन होइ जाई और अगले ठंडी भरे में लड़के होइ जइहैं, तो हमरो मेहरारू हमें जगइहैं और गरियइहैं, कहे, "हे, मरि क्यों ना उठे, 8 बज गई।" अरे दादा रे। भैया, हमरे दोस्त बागड़ बिल्ला भैया, हमरे शादी के बाद हमरे मेहरारू के देखिहैं तो जानत हो का कहिहैं? कहिहैं कि तू तो पीवा के कनिया में झूल गयू और पौते मरद हमके भूल गयू। भैया, शादी के बाद अगर हमरे घरे साला हमार आई तो हमहू का खुशी देखावे के पड़ी। और अगर साली हमार हमरे लगे आई तो खुशी छुपावे के पड़ी। भैया, हमार टुनटुन कहत हिये कि दुई रोटी में एक रोटी हम खाब, लेकिन हम शादी के बाद तुमका परदेस कमाए ना जाए दियब। तो हम कहेन, मने तब हम घर में का करब, झाड़ू पोछा मारब? कहिन, मना हो जौन करो, लेकिन जौन मेहनत मजूरी करो, कोई घरे करो। भैया, एक बात समझ लियो कि सबसे ज्यादा औरतन का बेवकूफ जानत हो के बनावत है? फेयर एंड लवली वाले। कहत हैं कि लगौते खनी मा गोरी होइ जाबो। अब बताओ भैया, होइ सकत है? अरे भैया, ई ठंडी होत है सौ। एक बात जान लो भैया, ई ठंडी कितो जाई रुई से और कितो फिर ई ठंडी जाई दुई से। अरे दादा, अब हम तो अकेले हैं, यही ठंडी में मरा जाई। हे भगवान, अब की ठंडी मा या तो हमार रजाई डबल कइ दियो, और या तो हमें डबल कइ दियो भगवान, बहुत ठंडी लागत है अकेला। दादा रे दादा।